जिज्जी हो, तू यहीं बैठ के यहाँ बाता कहानी काली खाल करो, और वहीं छोटके भैया जवन कारनामा कइ दिहिन बाटे कि गांव भरे मइहाँ नाक कटाई दिहिन बाटे, सर उठाए के यहाँ चले लायक नाहीं छोड़िन बाटे, एकदम से इज्जत ले डारिन मारे। का बात करत है मझिलकी, ऐसन कौन कारनामा कइ दिहे बाटे कि गौवा भर सब थू थू करत हैं, सर उठाए के चले लायक नाहीं छोड़े बाटे हमार देवरवा, बताओ तो। अरे हाँ, हाँ, यह तहार लाड प्यार दुलार ना एक दिन पूरे घर परिवार के लइके लई डूबी। जान पाई बाटे, जवन तू मूड़े बैठाए घूमत ही, उन्हें सर पे चढ़ाए ही, एक दिन देखियो, ऐसन मेर भोगबू, ऐसन मेर भोगबू कि तोहरे ना पानी आटी, ना और कुछ। अरे बच्ची बहिनी, बतिया का भय बाटे? तनिक बताओ तो, तबे तो जान मिली कि हाँ, यह कारनामा, यह चीज के बाटे वै। अरे जिज्जी, सुनो, कौन कारनामा करे रहे? अरे चटकिलवा के बिटिया गए रही बगिया में कंडा पाथे, और एनहु वही बगिया में यहाँ हुड़ार करत रहे। जाई के ओकरे लगे काव कहा थे, कहा थे, "तुझसे हम प्यार करी थे, I love you, तोरे लिए हम जान दे सकी थे, जान ले सकी थे, आसमान से तारा तोड़ के ला सकी थे, बस तू हमरे प्यार के ना ठुकराओ।" अब उ जाए कहीं अपने महतारी से बिटिया बताई दी से, 75 गारी दिए बाटे वहीं। काव कही बहिनी, काव कही बहिनी तुसे अब हम? ई सुन के तो हमरे एकदम आग लाग गए शरीर में हियाँ। अब काव कही, हमसे रहाई से नाहीं रह जात बाय। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आवे वाला बाटे। अच्छा लगी चाहे बुरा लगी, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए। तनी सा हम्मे एका बताओ, सुबेरवे के निकरा तू, अबहीं के देखाई पड़त रहो, कहाँ रहो तू, का करत रहो, कौन तार अइसन सरकारी सर्विस लाग रहा कि तू ओका छोड़ के आ नाहीं सकत रहो? अरे भाभी, वही बगियावा में हियाँ बैठा रहन, लड़िकवे कबड्डी उबड्डी खेलत रहे, तो वह देखत रहन तनी सा। और कहाँ रहबे, कहाँ जाबे, हम कौनी ओर जा सकित है? अरे तुम्हें हैजवा धरे, तहार शादी बियाह वैसे नाहीं हुआ था, और ऊपर से ना तू चला हो लड़की छेड़े, और गाँव के लड़की तुम्हें छेड़े के मिली रही। आवत बा चटकिलवा अब्बे चिल्लाती, गाँव भरे में जनाए तो दीस बाटे कि मोटका के देवर यही मेर किहिस, मोटका के देवर वही मेर किहिस। अरे कहूँ हमार सर उठाए के चले लायक छोड़े बाटे हम्मे, नाव धसाए दियो नाव, कौनो इज्जत करिहे गौवा महिया हमार, कहिए अरे मोटका के देवरवा तो यही मेर के रहा, मोटका के देवरवा तो वही मेर के रहा। मोटका हो, समझाई लो तो अपने देवरे कहिया, नाहीं जौने दिन हमरे रेडार में आई गए ना, खड़े निकल लिए, पता ना लागे वही लागे। मने पूछो ये काव कहत रहे हमरे बिटिया कहिया कंडा पाथे गए रही, आय? इनके घरे बहिन बिटिया नाहीं बाटी? अरे जैसे इनके बहिन बिटिया वैसे तो दूसरे के बहिन बिटिया समझे चाही, जान पायो है? अरे ए बच्ची, ए बहिनी, यह बाती खत्ती तुसे हाथ जोड़ के हम माफी मांगित बाटे। काव कही, ऐसे तो हम एकदम होई गए बाटी परेशान। अरे कैसन ऐसन काम करत है, ऐसन ऐसन कांड कर दिया था कि दिने महिया हमार हार्ट फेल होए लागत है। लेकिन तुसे का बताई, आज इन्हें ऐसन सबक सिखाई, ऐसन सबक सिखाई ना कि ये जीवन महिया दूसर लड़की छेड़े कत्ती सोचिहैं 75 बार। अरे तो भाभी, एमे गलत का बाटे? ओसे हम प्यार करीत है, अपने जान से ज्यादा चाहित है। कहो तो जवन चीज कहो तवन चीज कह के दिखा सकित है, ओकरे खत्ती प्रूफ कर सकित है हम। एमे गलत का बाटे? प्यार करब गलत है का? अरे बहल्लऊ कमीनऊ दलिद्दरऊ, तू ओसे प्यार करत हो, जब हमार बिटिया तुहे नाहीं पसंद करत ही, कुकुरो के निहाई तो नाहीं समझत ही, तो काहे ओकरे पीछे तू पड़ा बाटे, हैं? का पावत हो ओकरे पीछे पड़े से तू? अरे दलिद्दरऊ, यह कुल सुने खातिर रह गए रहने अब हम कि आए कहिया मोहरवा पहिया क्यों ऊंची आवाज में इतना बड़ी बड़ी बात बोल जाए। आज तक के मोटका के ऊपर क्यों उंगली नाहीं उठा सका है, लेकिन तोहरे चलते, तोहरे चलते आज हमें ऐसन ऐसन बात सुने के पड़त बाटे कि जीवन में कब्बो मोटका ना सुने हुए। देखो भौजी, ऊपर से तो हमार शादी नाहीं हुआ था, अपने मन पसंद के लड़की हम जब देखी था अखिया के समनवा ना, तो हमार पैरवा वैसे ही डोले लागत है। का करी, चला गए दौरा दौरा पीछे, और खाली खाल अपने प्यार का इजहार है तो किहन हम कि उन्हें छुअन, कि उन्हें हम छिड़कन, कुछ बताओ किहन हुए तो। हम कुछ जनते वनते नाहीं मोटका, अपने देवरे के तू लियो समझाए, नाहीं फिर एक बात जान जाओ, बिहान के कौनो ऊपर नीचे हुई तो हमसे ना कहे आयु कि चटकीला हो, हमरे बेटउआ कहिया, हमरे देवरवा कहिया ऐसे काहे कह दिहु बाटे। अरे सबके अपने घर के इज्जत प्यारी होत है, सबके अपन बहिन बिटिया प्यारी होत है। अब क्यों यह मेर कहिया आए, कहिया पीछे पड़े ओकरे, तो नाहीं नीक लागत है। अरे बिटिया हमार पसंद कर दिया, नहीं तो शादी बियाह करा दी, कौनो बात नाहीं रहा। लेकिन जब बिटिया हमार इनसे देख कहिया घिना थी, तो काहे ओकरे पीछे पड़ा है ये? देख लियो भौजी, होइ जाए चाहे जवन, बियाह करब तो हम वही से करब। अरे आज नाहीं जाग है प्यार ओकरे दिल में हमरे लिए, तो बिहान तो जगबे करी। बिहान न जागी तो परो जागी, परो न जागी तो और कहियो जागी, लेकिन जगाए के छोड़ब हम। अरे बचपन से देखत आही, बचपन से मानत जानत आए बाटी, ऐसे साथ थोड़ी ना छोड़ देब। अरे बहल्लऊ, तू अपने मन के बहुत होई गए बाटे, बहुत तहार मन बढ़ गए बाटे। समझ आए कितना कच्ची कच्ची गारी गरियावत बाटे, लेकिन तोहरे काने तेरे नाहीं जात बाटे। आए, ई बताओ तू हमें, अब्बा लागल कचरे तू है, और वही लागे सुनाई जाबो। देखो भाभी, चाहे हमें सूली पे लटकाई दियो, चाहे हमार गर्दन काट दियो, लेकिन हम ओकर नाम लेब ना छोड़ब। रुको, तुम्हें सूली पे नाहीं, तुम्हें हम जहाँ लटकाइब ना, तहाँ तहार औकात याद आई जाई। जवन तू यह मेर कहिया कारनामा करत हो ना, दोबारा जीवन में भूल जाबो कि हमें ऐसा कोनो चीज करे के चाही। ए जिज्जी, मार डरबू का? मार डरबू? अरे इतना बड़ा गलती नाहीं कइले बाटे कि इतना बड़ा मुकदमा लेके आई गए बाटे। अरे मार देबू तो कपड़वा फाट जाई एकदम से ना। छोड़ो, छोड़ो, हटाओ। करबू ई, तो ठाव ठाव कहूँ लाग जाए तो कहूँ ऊंच नीच हो जाए, तो के जिम्मेदार होई यार, के जिम्मेदार होई? छोड़ो, हटाओ, हटाओ। अरे भौजी, छोड़ दियो, छोड़ दियो, हम अब जीवन में अइसन गलती नाहीं करब। राम हो राम, का बताई, हमसे होई गा रहा, बिना जाने बूझे हमसे होई गा रहा, दादा हो दादा, अब अइसन गलती ना करब। छोड़ तो दीत बाटे, लेकिन आज के बाद कौनो रहन सुने ना, तो फिर जाने रहो, इहे मुकदरा दोबारा निकरी। अब की रुकी नाहीं, तो वही लागे गिरी घप देनी खाली खाल। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी भी वहू का प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। अरे भैया, बाबू, बहिनी, सब्सक्राइब कइ लियो चैनलवा, देखो हमार कौन हाल भय बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, हमरे ही तरफ से मान जाओ, कइ लिहो।